अम्मा, भले है? हाँ बहिनी, हम ठीक हई, तू भले हयू? हाँ माई, हमहू भलेन हई। जीव नाई लागत रहा, तो वह हम कहल लावा फोनवा लगाए के हाल चाल लइ ली। तबियत ठीक बा माई, परेशान तब नाई है? नाही बहिनी, परेशान नाई है, मुला इहे गोड़वा ओड़वा पीरा करत है, गठिया वठिया हरदम। का रे माई, जवन देहे रहन लाई के, लगौती नाई? वही लगावा कर, ठीक होइ जाए गोड़वा। अरे बहिनी, बड़ा बढ़िया तेल लाई के देहे रही, जबले वका लगावत रहन तबले कहूँ नाई पिरात रहा, एकदम पूरी देहिया के दर्दिया खतम होइ गई रही बहिनी। लेकिन जब से तेलवा चुकि गा बहिनी, तब से फिर गठिया धई के जकड़ी लिहिस। अच्छा माई, चिंता जिन करो, झिनकुआ के बप्पा अवइया है बम्बई से, अवइहैं तो लइके जरूर अइहैं तेलवा, पठाई दिया फिर एक शीशी। ठीक बा बहिनी, दइ दिया, वो तो बड़ा बढ़िया रहे। गठिया वठिया हमार फाटि जात है, लगाइ ली तब आराम भवा रहत है बहिनी, बहुत आराम भवा रहत है। दिन भर यही फोने में, दिन भर यही फोने में बिजी रहिहैं, ना कि कौनो टहल कइ लिहैं सोझे। देख लिहू बूढ़ा, देख लिहू तीन जीभ बतलात, तोहरे करेजा प सांप लोटइ लाग। आ 24 घंटा फोनवा लइके बैठी रहत हो, कुछ टहलियो कइ लिया करा। अबहीं यहाँ गोबर पाथि के हाथ धोए के बैठतिन हई बूढ़ा, 24 घंटा टहलिए में नधी रही। दिन भर टहले में बिजी रहा, तब बूढ़ा के ना देखाए। अब 5 मिनट बैठी जा के आराम कइ लिया, तो इनका तुरंत देखाई जाए। अपना खाली खटिया बैठे बैठे आडर डोलावे के बाटे, करे के बाय नाई कुछ। का बा बहिनी, तोहार बूढ़ा बोलती है का? अरे माई, उनका उहै आदत ही हुए, बिना बोले उनके पानी ना हजम होवत। हमरे जीव का हरदम लाग रही है, हाँ, हमरे जीव का। एक जनी वही है, वो चाहे घुसरी ना है घर में, अक्को दाएं नहीं करे, उनका ना कही है। अच्छा ठीक बा माई, धरत है फोन, बाद में बतलाब, बुढ़िया बैठी बा ही पछावे, जर के कोयला होती बा देख देख के। ठीक बा बहिनी, धरा, जा टहल बूत का अपन देखा, फिर संझा उंझा फोन करियो। ठीक बा माई, धरत है, अपन ख्याल रखियो। तीन चीज भौजी से कहि दिया करा, सरसई के तेल गरमाए वरमाए के मालिश कइ दिया करे, हाथ गोड़ मुड़ उड़ मीज दिया करे। काव करत ही दिन भर? सेवा वेवा करत है कि नाई रे माई? अरे बहिनी, काव कही, कुछ कहे लायक नाई ना। चला ठीक बा, धरा फोनवा, फोनवा में काव कहबे करी, अउबे त अपन खुदइ देख लेबू। ठीक बा माई, धरत है, बुढ़िया बाए ही, बाद में फोन करी त बताई थी उनके। का आय बूढ़ा, का बा हमरे जीव का आफत के है? अब कवन टहल पछरी बाटे? कुल तो कई के आवत है, गोबर पाथि आयन, चार काट के लायन। अब दुपहरिया में कवन टहल बाकी बा जवन करे के बा? दुनिया में महुआ पेड़े में चुआत है, कुल बीन लेके जात है, कहियो महुआ बीन लावा करा। तू सब जनी यही घर ही में घुसरी रहा, आ हुआँ दूसर दूसर के बीन बीन बटुआ लेत बा। हमही तुहका देखाई थी बूढ़ा, हमही अकेले देखाई थी, और केहू नाई ना घर में। वनका त ना कहबू, हरदम घुसरी रहथिन जवन। हम दूनो जनी क कहत हई, एक्का जनी क नाई कहत हई, जानियो। त कहाँ हई वह? वह तो नाई हई हियाँ। हम इनका देख के बोलिया बोले के रहत है तुहका। दुनिया नाम बौरा बा बगिया मा, एक्को जनी झाँके नाई जातू। सब लड़के झोरी डावत हैं, सब नास कई दियत हैं, फूक दियत हैं, बर्बाद होइ जात बा ढेला मारी मारी। वका कुल नाई जाना तोहरे सब जनी का कि जाई वैसे महुआ बीन ली। कम से कम जितनी देर बगिया में रहबू, उतनी देर तना नुकसानवा होए। का हमही अकेले खाई थी आम जामुन बूढ़ा? और केहू नाई खाता, हमही जाके रखाई? तू तो पटियाइतिन में मरी जाती है मोटका। अरे वका पटियाइती काव करत हू? घरम बाटे, घरम करत ही नाई ना, बैठी बाय। कि वो लड़की सोवत ही बाटे। हाँ, वह बर्तनवा मांज लिया था, खानवा बना के खवाई दिया थी। और कौन लड़िया ढकेला था? वगैरह बाद दिन अब सोबे तो करा थी। बिना उठे उठ के सरिया माँ का गोबर काढ़ी, गोबर लइ जाई बहाई, चरी काटे जाई, घास लइके आई, बरसीन लइके आई, कंडी पाथी, सारा गेहूं कटाइन हमहिन से बूढ़ा, सारी सरसों हमहिन से कटाइन पिटाइन, पूरा भूसा हमहिन से ढोवाई। हम टहलिए नाई करित, वनही कुल ढकेला थिन। अरे तेतनी पटियाइती काव करत यहाँ मटका, तू बड़ी बड़कवा हुआ, तोहरे ऊपर ज्यादा जिम्मेदारी बा। अब तुहका जाए के चाही बगिया बीरो कि नाई जाए के चाही? हम ना जाब, जब केहू और ना जाए त हमहू ना जाब। ए नहीं तो। माई, हे माई। का भैया, आई गया? आवा, आवा, बैठा, बैठा, बैठा खटिया पर। पाँव लागी माई। खुश रहा हमार लाल जी, नीके रहा। त माई भले है, तबीयत पानी सब ठीक बा? हम भले है बच्चा, तू ठीक है? बढ़िया से रहत रहा, हाँ? हाँ माई, हुआँ कौनो दिक्कत नाई होती रही। टरनवा में भैया सही से जगह मगह मिल गई रही बैठे का, ज्यादा भीड़ तो नाई रही। भीड़ होइ जात त सुनी थी बड़ी कचाहिन होइ जात है। कटिया पिटिया के समय चलत बा माई, भीड़ त रहबे किहिस, लेकिन ओतनी ज्यादा भीड़ ही नाई रही, बैठे के मिल गवा रहा। चला भले बा भैया, अच्छे से आई गया। बैठी का है दांत निपोरे, जा तू ना पानी वानी लेके आवा, भैया आए बा। जात यहाँ मलकिन, सामानवा उठाए जा कुल घरा में। तो करे माई, गोमुहा कुल खेतवा में के कटि गवा कि ना अबहीं? हाँ भैया, कटे तो कटि गवा बाटे, और काट के बन्हुआई के वही खेते में सब धराए दे है। मनई वनई मिलते ही नाई रहे, वही के मारे तो तुहका बलवायन है। का करी भइया, मनई तिनई मिलतइ नाई रहे, नाई ना बलवाए होइत तुहका, अपन दमाई लिहे होइत, लेकिन मनइवे नाई मिलत है मौके पर ना। अरे त माई, कटिया भदरानी बा, सब आपन काटे दाए कि तोहार कटाई? उहइ तो भइया, उहइ बतिये परी बा। अउ जानत है भइया, यही मउहवा भदरान बाटे, ढेर मनई त मउहा बीने के मारा नाई मजूरी करे अउतिन। अउर शादी बियाह त भदराने बा माई, यही महीनों में सदियो तो खूब जोर मारे बा। अरे भइया, बियाह तो एकदम मामा झुअर चलत बाटे। तोहरे मामा खियाँ एक बियाह परा बा, तोहरे मौसी खियाँ एक बियाह परा बा, तोहरे ससुररियो एक बियाह परा बा। छपरा पई बोलई चिरैया, आज परदेसी अवैया। छपरा पई बोलई चिरैया, आज परदेसी अवैया। दुलहिनिया, ए दुलहिनिया, तोर बाबा आए है, जा पानी वानी दे। का कही अम्मा, बाबा आए है? अवई ना आए? नाई भइया, ना आए बा। त काहे वही ना आए अम्मा? कहत त रहे हम आउब। उनका छुट्टी ना मिली, वही ना आए हैं। अब पनिया लइके आवा। कहत रहे कि आवत है पापा के साथे, तब के आए ना आए। अच्छा मुँहा ना फुलावा, छुट्टी ना मिली तबे ना आवा। जा पनिया दिया अपने बाबा का। हाँ, जात हई। रिसियाई गए का? अरे रिसिया जिन, अगले महीनवा में आई जइहैं। ये तो और मार धधानिया है। हाँ, जल्दी आवे, जल्दी पहुँचा लइके कूद के नैहरे। ई ना कि दुइ चार पैसा कमाई दिए। का रे मटकी, कहाँ घुसरी गए? निकरबी कि ना निकरबी कुछ दाना पानी लइके? वतनी दूर से थका हारा आए बा बेटवा हमार, अबहीं एक गिलास पानी लइके ना निकरी। लिया, बड़ी बात भई, निकरी परी। का रे मटकी, कुछ लाए ना भइया ताई दाना पानी, ऐसे छूछे चली आए? चिंता जिन करे अम्मा, पतोहिया लइके आवत बिया। लाया दुलहिनिया, लाया। हाँ ना बूढ़ी कचुलिया पकड़ा। पाँव लागी पापा। खुश रहा बच्चा, जिया नीके रहा। का रे दुलहिनिया, मनई मीठा लइके आवत है, बिस्कुट हुए ना, गुड़ हुए ना, सोन पापड़ी वापड़ी हुए, आ तू ई कचालू बने के लइके आए है? अरे मलकिन, ठीक त बा, तीते तीत खाइन का मन कहत बा। अब हाँ मटका, बढ़िया त बा, गरमा गरम कचालू बने के ले आई बाटे, बढ़िया खाई लिया चटपट है। अरे कचुलिया, अब्बे बादी में दइ दिया तीन, पहिले मीठा दिया था मनई के बहिरे से आवत है कि तुरंत तीता तीत पकड़ाए दिया। एकरे एक पैसा के सहूर नाई ना, सिवाय अपने मन के करत। अरे मलकिन, का झूठे बोलत हऊ, भले तो बाय। ये मटका, वकरे हर कामे में फीह निकरी है। हाँ, अरे कम से कम कचुलिये बने के ले आई, तू तो वहाँ ना लेके आऊ मटका। अच्छा चुपी मारे रहो माई, चुपी मारे रहो, हम खाई लिया था, चुपाई मारे रहो। ओ पापा, वही ना आया है? नाहीं, छुट्टी ना मिली बा वनका, कि जान अगले महीना में छुट्टी पावे तब वही लागे आवे। अगले महीना में अइहैं? अगले महीना में 25 तारीख का हमरे भाई के बियाह बाटे, तब कब अइहैं? अरे आई जइहैं दुलहिन, आई जइहैं, बियाह वाले साइत आई जाए ना, एक फोन वोन कइ दे और पहिले ना आई जइहैं। 15-20 दिन के एकसरिया जवइया रहन नइहरे, तब अउबे ना की। दुलहिन तू चिंता जिन करा, हम फोने में बतियाई लेबे, और होइ सके तो कहि देब तंची जल्दी ना आई जइहैं, अपन चली जायु। ठीक बाय, फोन करे तो बताई उनके वही लागे, हाँ, कहिन कि पापा के साथे आवत है, तो के हो देखा देखाई नहीं परे। हाँ, बियाह बा 25 तारीख का, और 15 दिन के पहिले वही मार छरछरानी है। अरे सभई छरछरात है मालकिन, का तू ना छरछरातू, तोहरे नैहरे बियाह परत है तो? हाँ, अपना त पावे 6 महीना पहिले वही कूद के चली जाए। वका कहत है 15 दिन के पहिले वही छरछरानी। ई भैया वका हरदम चिल्लाती रहत है, वकरे हर कामे में कमी निकारत है। अरे कहत रहन है कि 3-4 दिन रह जाए बियाह, तब वही लागे जाए तेलवाई भतवानी से। तो कहत रही कि नाही, हम और अगरिये से जाबे। कौन जरूरत बा, हम कही थे और अगरिये से जाए का? अपने घरे काम नाई ना। अरे जाए दिया मालकिन, सब शौकियात है। कहत है माई, मुड़वा उड़वा ना आए ओढ़ती का पतोहिया? नाही, मुड़ उड़ ना ओढ़तीन, कहथिन बहुत गर्मी लागत है। दुई चार पठौनी आई ही तो हमहू कहन है, ओकरे बाद हमहू कहब छोड़ दिहन, जैसे मन कहे तैसे रहे। है नहीं तो के अपन मुँह नचुआवे? अब भैया दुनिया वैसे रहती बा, अब दुनिया। हाँ, हम कही भैया जवन मन पसंद रहे तवन पहिरे, लेकिन सही से रहे। हाँ, बस माई, बस, बस, वतने हमहू चाही थी। ये मटका और बहुत कानूनियन की आवत है, नासे नकुरा फुलाए रहथिन। हरदम ओकर कमी निकारत रहत ही मटका। हैं। जाए दे माई, चुप रहो, जाए दे। चढ़ावा खूब खपड़ी बूढ़ा, चढ़ावा। अपना तो चली जाबू, भोगत तो हमें परे ना। खूब खपड़ी चढ़ाए के बर्बाद कर दिया, फिर चली जाबू अपना। ये ऐसे बढ़ावत हिन, जब हम कुछ बोली थी ना, तब ये बीच में जरूर कूदी परा थी। और का, हमार दुलार मान का ना तो बाटे, काहे तू बोला, हैं? काहे ना बोली हम? बूढ़ा हम जात है, खूब बतला लिया तू खूब नीक के। हैं, ये रात तो झगड़े होए। ला, खाई लिया भैया तू, खाई लिया, तिनची नहाए धोए चला आराम करा। ई का मटकी के तो आदत या। चला थी अब्बे, अब्बे बताई थी उनके, अब्बे देखा, अब्बे उनके भतारन उतार लेब तो कहिहैं, बतावा, कहिन पापा आवत है, पापा के साथे हमहू आवत है, तब के आए ना आए। अब की हमरे भाई के शादी में ना आइन ना, तो बताई थी हम इनके। हेलो, काहे ना आया है? बाबू आवत रहे तो। कहत रहे कि पापा के सथवा आवत हई, आवत हई, तो की आए ना पाया है? अब की ना आउबा हमरे भाई शादी में ना, तो देखा काव करी थी। काव करबे? चली जाब नैहरे ना, तो उबई ना करब दोबारा लौट के, इहो जान लेहे रहे। बहुत तू पट्टी पढ़ावत है, हाँ। बाबा बुढ़ाई गए, वह चला आवत है, और इनके नई नई शादी भई बा, ये ना आए पावते कि चला आवे। अच्छा रखा, ढेर का कवाई हमसे जिन बतावा, हाँ। हम कह दिया था, बियाहे के 15 दिन पहिले आ जाया, और ना आउबा ना तो ठीक ना परे, बताई दिया था। ए, बहुत अपने मन के करत है। जाबे न करब। हाँ, जाबे न करब। हाँ, हाँ, 15 दिन के पहिले आवत बाय। हाँ, पहिले बियाह पर बा हमरे भाई का, इनके सब जनाए नाय पड़ते। ना भाई, साड़ी खरीदे हैं हमारी ताई, ना सैंडल खरीदे हैं, ना चूड़िया खरीदे हैं, ना गटई माँ के हार वार, कुछ कौनो सामान खरीदे ना आए हैं। जब तेलवाई भतवानी कही है तो का जानी कब हम चलब तेलवाई भतवान करब कि जब वहाँ सामान खरीदे। हाँ, हाँ, फोन रखा, ढेर पंचायत हमें जिन बतावा। दुलहिन, ए दुलहिन। का आय अम्मा? ए दुलहिन, बूढ़ा का जानी कतुक ताई तुहे बलावती हैं, जा देखा। गए, चली गए, चला, चली गई पतोहिया, अब लगाई दी अपने नैहरे फोन। हेलो, हाँ दादा। हाँ बिटिया, कैसन है, का हाल चाल बा? हे दादा, हम ठीक है, माई कैसे बा? माई तोहार भले है बहिनी। ई का भई ना दादा, तोरे गवैया आए है। अरे बहिनी, गवैया आए गए बम्बई से? हाँ दादा, कल आए हैं। चला बहिनी, बढ़िया बाटे, नीके नीके पहुँच गए। कहा थई ना दादा, चला ना आए उते बिहान। चला आई बहिनी। हाँ, बिहान मौका पावा, चला आवा दादा। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा, धरा थई फोन, अब बिहान आई जाया। ठीक बा बिटिया, धरा थई फोन, हम सबेरे ही पहुँची थी। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, खुश रहा। बिटिया, ए बिटिया। अरे दादा, आई गया, पाँव लागी दादा। खुश रहा हमार बिटिया, सदा सुहागन रहा। अरे बाबा, कब आया बाबा? प्रणाम बाबा जी। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा। कब आया गवइहाँ? आज 3 दिन होइगा बाबा आई। अच्छा, अच्छा। और भले रहे, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ बाबा, हाल चाल हमार सब बढ़िया बाटे। आप सब ठीक हैं? हाँ गवइहाँ सब बढ़िया बा, सब एकदम चकाचक। ले चला मलकिन, बैठावा बाबा का, दाना पानी कुछ करावा। बिटैया चला दादा, आवा दादा, आवा, आवा ना तैया बात, अरे बउआ दाना पानी दे। जा बाबा, कुछ चाय नाश्ता करा। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? अरे तोहार नाना आया है, तिनची गोड़ वोड़ धइ लिया। पाँव लागी नाना जी। जुग जुग जिया दुलहिन, सदा सुहागन रहा। और नाना भले है? हाँ, नतैया भले है। नानी कैसी हैं? ठीक हैं? हाँ, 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 बच्चा, नानी तोहार ठीक है। अरे हाल चाल पूछबू कि जाबू कुछ दाना पानी लेके आबू? अरे नाई, नाई बच्चा, पानी वानी जिनी लावा, पानी वानी हम वैसे नाई पी तोहरे घर के। अरे नाना, पुराना जमाना छोड़ा, अब नए जमाना में जिया। हाँ, ई सब पुरान बात होइ गए। खाए पिए के चाहिए, आखिर बिटिया खिया न पे खाए तो कहाँ जाए? पतोहिया सही कहा देबे अब दादा, बैठा जाए ले आवे दाना पानी। आ जा तू पूछबे करबू कि जा लउबो करबू? लाज नहीं ना कहती है पानी पी लिया। रुका नाना, खटिया बिछाई दी, बैठा, तब जाए पनिया लेके आई। पतोहिया चली गई का? ए दादा, दादा हो, जवन कहे रहन लाए है, हाँ? हाँ बिटिया, हाँ लाए है, यही थैली में धरे है। अच्छा लावा दिया, लावा दिया, हम जाई भरी लाई हाली से। पतोहिया गई बा घरा में, तब तक हम भर के लाके दे दी। लिया बिटिया, लिया। तू कहे रहे हो तिनची जवारई लाया ना, तो बड़ुआरई लेके आए है। भले बड़ुआरई लाया दादा, जानत है, पूरा हर सामान लेके आए हैं अबकी बम्बई से। हम कहेन इतना ढेर कुल ले लाए हैं, लावा कुछ वहू पहुँचवाई दी। हाँ, आखिर खरीदिन खरीद तो लावत है। लिया नाना, माजा पी लिया। अरे बच्चा, ई का हुआ? हम दारू वारू नाय पीती बच्चा, ई सब लाई जा। अरे नाना, ई दारू ना हुआ, ई माजा हुआ, माजा, आमे का जूस। अच्छा, आमे का जूस हुआ है, तब या से कहा ना। हाँ नाना, फ्रिजिया में धरे रहन बंद कइके, खूब ठंडा ठंडा बा, कूल कूल। गर्मी मा से आवत है, पी लिया दुई गिलास, अब्बे देहिया एकदम जुड़ाए जाए। अरे बच्चा, काहे तू परेशान है? हम बिटिया खिया के सादा पानी तक नाय पीत, त ई माजा वाजा कैसे पी? हे नाना, यही के मारा हम घर का ही नाय दिया था कुछ खाए पिए के तोहका, हम दुकानी पर से खरीद के लेके आवत है। अरे बिटिया, चाहे तू दुकाने पर से खरीद के लावा और चाहे घरे बनाए के खवावा, बतिया यक्कै भाई। त ना पीबा, मजवा न पीबा? नाही बच्चा, बिटिया खियाँ का पानी तक पियब पाप हुआत है, पानी तक। ई सब ढकोसला हुए बाबा, पुरानी सोच हुए। अब नई सोच अपनावा, नए जमाना में जिया। हाँ। ए बच्चा, अब हमरे सबके बीत बिताई गए, अब हमरे सबके होई गए। अब तक जवन चलायन बच्चा, चलावे दिया। अब तोहरे सबके नवा नवा जमाना आए तो तू सब रीति बदल दिया जाया। लइ जा, लइ जा, हमरी तरफ से तू पी लीहू सब, जा। ऐसे नाना, जब तू न पीबा तो हमहीं तो पीबे करब। ठीक बा नाना, जब ना पीबा तो लइ जात है फ्रिजिया में धइ आउब, अब बादे में हम पी लेब। अरे, ई का वा अम्मा, एक झोरा भर के लइके जात है? कहाँ का वा? कुछु त नाय। कुछु नाय? कुछु ना हुआ तब का हुआ अम्मा, एकदम पूरा झोरवा भरा बा ठसाठस। देखी तो, जब कहत है कुछु ना हुआ तो का झाँकत है झोरवा में? तब अम्मा जब कुछु नाय ना तो काहे ना झाँकै देती, काहे डाँटत है? हमरे जान कुछु चोरावत है का? बहुत तो बोले लागियो, हैं? पतोह हुआ, पतोह खान रहियो। बहुत झकनी झकाए आए हैं। का बा, कुछ तो ना हुए। कुछ तो जरूर है बा अम्मा, तबे तू कहत यहाँ ना देख, हम बिना देखे मानब ना। हाँ। हाँ रे अम्मा, निरमा, साबुन, नमकीन, बिस्कुट, काजू, बादाम, तेल, शैम्पू, बाम, ठंडौका तेल, ई कुल कहाँ लइके जाती है अम्मा? जात है तोहरा नाना के दिए, और कहाँ जात है? आए रहे, हम कहन आए हैं मौके पर दइ दी दुइ चार बट्टी, एनहू सब छाँट धोइ लइहैं। आ तू ना, तू बीच में पाँव जरूर टपकी परात हो, बहुत टोका टाकी लगावत हो हमका। ई बतावा अम्मा, जब नाना तोहरे खिया पानी तक ना पीते, त ई नमकुनवा बिस्कुटवा कैसे खाई लइहैं? बहुत तोहार जबान चले लाग, चुप, चुप्पे रहियो। अरे अम्मा, का चुप रही, सही तो कहत है। जब नानी नाना कुछ खाबे नाय करते हियाँ कर, तब का करे दियती है? कहत है माई हमार चुप रहा, बउ हरामिन बाई, एकर बोले बिना रहाइस नाय रहत। कहत है चुप्पे रहियो, गोहार लगाई दइहैं, जनाई दइहैं ये नानी हमार। अरे अम्मा, गोहार का लगावत बा? का करे दियती नहीं है जब ना खइहैं पीहैं तब? अरे तोर मुँह बंद रहे कि टेप वेप हमका चिपकावे के परे, हैं? हट, हमरे आगे से हट। हे दादा, झोरा भर के सामान लाए आए है। अरे हम काजू बा, बादाम बा, और माई के दवाई बाटे, एक शीशी तेल बा मंगाए रहन है गांठी पे लगावे वाला, और ठंडौका तेल बा, बाम बा, विक्स बा, और निरमा साबुन बा, और काजू बादाम बाटे, ओका कह दिया माई से दे दिया करे, तुहू खाई लिया करे सबेरे, और मायू खाई लिया करे। एक पैकेट नमकीन बा, दो पैकेट बिस्कुट बाटे, और हम चकरी बाटे दो पैकेट। ठीक बा बिटिया, जवन धरे हऊ तवन धरे हऊ, लेकिन हम ई कहत हई, कौनी कहीं जाई? दादा, झोरा उठावा, यहीं पिछवारे कहीं निकल लिया, दरवाजा हम खोल दे ही पहिलवई से। नहीं दुआरवा कहीं जाबा त बूढ़ा बैठी हैं, देख ही लेइहैं, और तोहार दमादव जी वहीं होइहैं। ठीक बा बिटिया, हम यहीं पिछवारे कहीं चला जात हई, हैं? हाँ जा, पहुँचबा तब पे फोन करब हम। का रे कुकुरिया, तैं हमार माई होई गए है, हैं? अबहीं से हमार हाथ पकड़बू तू? बहुत चिबिर चिबिर बोलत। कहे जात हई, दियत हई तोहरे नाना क, तो हम टुपुर टुपुर पूछे जाती है, पूछे जाती है। अरे त अम्मा, हम काव कहत ही, हम तो कुछ कहते ना रहन, बस खाली इहे कहत रहन कि जब नानी नाना हियाँ कुछ खाबे ना करते, तो का करे दियत ही? ए हमार काकी, चुपई रहा, माई हमार जिन बनी जा, हाँ? बहु खुर्रहन पता पाए एकदम गोबर गाड़िया। अच्छा हे, केहू से बताई जिन, नहीं पू पू कह दिया, बूढ़ा से कह दिया, हमरे देवरनिया से बताई दिया, केहू से बताई जिन। और हाँ, अपने बबुओ से जिन बताई। अरे हमरे कौन गर्जी परी बा, हम का करे बतावे जात हई, है नहीं तो। अच्छा जा, जा अपन टहल करा, खड़ी होई के बहुत तरह पंचायती आवत है। अरे बप्पा रे बप्पा, बड़ा ढेर सामान भर देहे बा बिटिया, एकदम हाथ गरुआई लाग। अरे जिज्जी के बप्पा चला जाता है का? अरे दादा, काहे चला जाता है? रुकते नहीं दुइ चार दिन, दुइ चार दिन रहा तब जाए आपन। अरे नाही बच्चा, चली अब, काहे से तोहार अम्मा तो अकेले हईन। हाँ, माई भले है काका? हाँ बच्चा, माई तोहार ठीक हई। तब कैसे आज हरी बहिरी आए परे काका? अरे बहिनी, बिटिया फोन करे रही, कहिस कि गवइहाँ आए है तोहरे, तब हम कहन चली तीन भेंट भांट के आई, उहै आई रहन। अच्छा, चला भले किहा चला आया काका। ठीक बा काका, वहीं जुड़ार बा, मजे मजे चला जा, नहीं घाम होइ जाए तो बहुत परेशान होइ जाबा। हाँ हाँ बच्चा, जात हई, जात हई। जिज्जी के दादा जब आए हैं तो छूछे हाथे आए, हाथ झुलावत, कुछ लइके अउबे नाई कीन, एक पैकेट बिस्कुटवा नाई लाए हैं। अई जात के एतना बड़ा झोरा म काव लइके जाता है? का वा भर के देहे हैं? हमें लागत जिज्जी कुछ भर भर देहे हैं। आई हुए, हमरे कौन गर्ज परी बा, हम का करे बोली? जेकर बेटवा पता बोलते नाई ना, हम का करे बोली? लिया भैया, भले चला आया। आ गया, जान लिया, जल्दी जल्दी ढोए होई गवा, दाएं होई गवा, भूसा सब धई लिहा, गोहूँ सब अंदर में होई गवा। जान लिया, बहुत काम होई गवा इतने दिन में। हाँ माई, एक मारा तो कहन है सेठ से कि हमें कटिया के दिन में एक महीने के छुट्टी दे दिहा, बाकी चाहे दिहा चाहे ना दिहा। बहुत चिरौरी किहन अम्मा, तब आवे दीन, नाई आवे नाई दियत रहे। अम्मा, हे अम्मा। का बा छोटकी दुलहिन? हे अम्मा, साबुन दे दिया, जात हई कपड़ा छाँटे। का रे छोटकी, ओतना निरमा साबुन हम लाद के लइके आए रहन बम्बई से, कुल चुकि गवा एतना जल्दी? कवन बम्बई वाला निरमा साबुन? अरे बम्बई वाले निरमा साबुन के हम मुँह तक नाई देखेन। ये का कहत है छोटकी? माने एक बैग भर के हम निरमा, साबुन, शैम्पू, तेल, माई क ताईं ठंडौका तेल, औंरा क तेल अलगे लाए रहन, नरियर के तेल अलगे लाए रहन, माई क नवरत्न ठंडा तेल अलगे लाए रहन, विक्स रहा, बाम रहा, माई के गांठी पे लगावे वाली दवाई रही दुई शीशी। सबले ज्यादा तो निरमा साबुन रहा। हम तो सोचन लइ चलत हई, 4-6 महीना चलइहैं इन सब जनी। उहो देखा, एक्कै महीना में खतम कइ दी। कौने निरमा साबुन के बात करत हा बड़कऊ? निरमा साबुन हम आँखी नाई देखे पाएन। का रे छोटकी, ई का कहत है? बैग भर के सामान लइके आए रहन, और तो कहत है देखइन का नाई पाए। हमका देहे रहे बड़कऊ? देहे रहे हमका हमरे हाथे में? नाही, अब तोहरे तो केका देहे रहे, ई बतावा, केका देहे रहे? अब अपने मालकिन का दियब, और केका दियब? अनी तोहरे जिज्जिन का तो देहे रहन है हम। कह लइ जा कुल सबुनवा धई दिया अपन, सब जनी छटिहैं नहाइहैं। एक साबुन ना आँखी देखाए है, एक्का साबुन भैया, जब का हम आँखी देखे के पाए होई, न शैम्पूए दीन, न सबुनवा दीन, न निरमवा दीन, और का हम कही? अच्छा ठीक बा, हम बला के पूछत हई मोटकऊ का। मालकिन, ए मालकिन। का बा मार चोकरात हा? आए एक्का महीना नाई भय, और तोहार बोली तेज निकरे लाग। हाँ, घरे अउते तोहार रंग बदल गवा। नाई बम्बई रहत रहा, तो जवन म्याऊं म्याऊं बोलत रहे, जैसे बिलारी उफियल है। अब तो घरे आए के जैसे करिया नाग फुफकारत है। अच्छा, ई बतावा मालकिन, वतना निरमा साबुन लइके हम आए रहन है 4-6 महीने के ताईं, निरमावा साबुन कुल का कइ दिहू? कवन निरमा साबुन? का निरमा साबुन हम अपने गठिया में बांध के टहरत हई? वही धरत रहन अलमारिया पे। अलमारिया पे? जा बड़की दीदी, काहे झूठ बोलत है? एक्का बट्टी साबुन नाई रहे अलमारी पे। ए दीदी, एक बट्टी साबुनवा हमइन खोले रहन है, वही धरा रहा अलमारिया। हाँ, छाँटी छाँटी कुल चुकाई दी। 10 दिन में सब जनी तब के कहती है, साबुनवा का होइगा, निरमावा का होई। हे दीदी, जेका उल्लू बनावे तू ना, वही वरिया बनाई, हमका उल्लू ना बने पाऊ, जानी। अरे माई, ऐसे कमई निरमा साबुन लइके आवत रहन, तवन 6 महीना के ऊपर चलत रहा। और अब की हम और ज्यादा लइके आयन कि तवने साल भर बोले के ना पड़े, तवन ई तब इन्हन 15 दिन में कुल चुकाई दिहिन अब की। अरे भैया, का जानी कौन मेर छाँटा थी ने सब जनी, कौन मेर नहात। कहो भैया, ई बतावा, निरमावा सबुनवा लगाए के हमरे सब कपड़वा ही छाँटी थी, का हुआ? किया का ना हुआ कि ओका खाए जाबे? अच्छा, शांत रहा छोटका, शांत रहा। हे बाबा, हम बताई? हाँ पतोहिया, का बा बतावे जाते, बताओ। जब कहा था वही अलमारी पे धरा बाटे, तो ना जाए जाए अलमारी पे हेर पावत है। और का रे दुल्हनिया, झोंटवा खोल के तनिका जरूरी बा हियाँ दुआरवा खड़ी होई का? जा घर में जल्दी। नाही दुलहिन, जवन तू बतावे जात रहू, ओका बताए के तब जायु। ए ससुर जी, नाना जब आए रहे वही दिना तूसे मिले ना, त अम्मा एतना बड़ा झोरा में कुल भर के दिहिन ही सामान, नाना लइके गए पिछुआरवा कहीं। अच्छा, तब कही वतना निरमा साबुन लाए रहन का भाई? अरे, एकरी बात के विश्वास ना करा, ई महा पागल बाटे, एकरे एक पैसा के बुद्धि नाई ना। हम ना लइके वइके दे है बाबू का। अरे मटको, हम दिए के ताई ना मिनहा करत हई कि पुरखा पुरानिया है उनका न दिया, लेकिन हमार कहे के मतलब थोड़ा ही देहे होतू, संभार के देहे होतू। हियाँ ज्यादा मनई है, हुआँ दुइये तीन मनई है तो थोड़ा ही देहे होती। थोड़ा ही का, खाली दुई बट्टी साबुन देहे रहे ना, और का देहे है? कुछ तो ना देहे है। हे जीजी, झूठवा जिन बोला जानियो, हम महजूजे रहन दुआरवा के लगा, जब जात रहे नाना ना, तो हम पिछुआरवा कहीं आवत रहन घरा में। हम अपनी आँखी देखेन है, पूरा झोरवा ठसा ठस भरा रहा है। एक पैकेट नमकीन रहा, एक पैकेट बिस्कुट रहा, और चकरी रही, निरमा रहा, साबुन रहा, काजू रहा, बादाम रहा, हे इतना बड़ा शीशी में तेल रहा, शीशी वाली दवाई रही। कोहो मोटकाओ? देख लिया भैया, देख लिया है अपने मेहरी का गुण। ये जवन करत यहाँ बहुत नीक करती हैं। अरे लेन देन कराइन के रहा त हिसाब किताब से करतीन। कौनो जरूरी बा कि हियाँ अटतई नाई ना हुआँ ताई पहिले पहुँचाई दिए? दिए के पहिले कम से कम हमसे पूछ लिए होतू मालकिन, और दियबे की हो तो तंची हिसाब किताब से दियती। हाँ, इनका भाई बाप तो कहियो नाई ला के पहुँचाए जाते झोरा भर के कि लिया दीदी छाँट लिया, नहाई लिया। ये नहीं के बड़ी अपराध भाई बाटे, झोरा झोरा भर के पहुँचावती हैं। हाँ बूढ़ा, दुई बट्टी साबुन का दे दिया अपने माई दादा का, अब तोहरे करेजे सांप लोटाई लाग। दिया, है का ना कहत ही ना दिया, लेकिन यहू ताई रहे चाहे कि सब वहीं उठाए के दे दिए। बड़ा नीक सहूर सिखावती हैं, आज अपना करती हैं, बिहान के जब पतोहिया करे तो बेकार लागे। हाँ, बढ़िया राह देखावती है मोटका, बढ़िया राह देखावती है पतोहिया का। आज के तू करती है, बिहान के जब पतोहिया करे तब तोहरे समझ में आए। बढ़िया तो बा अम्मा, अब की वह अइहें कमाई के ना अगले महीना में, तो जितना सर सामान लेके अइहें, हमहू कुल उठा ले जाब अपने नैहरे, वही सबका दे दिया। सुनियो मोटका, सुनियो, अच्छी शिक्षा देती है पतोहू का। आज तू करा, बिहान का ऊ करे। सही बात बा बहिनी, बिटिया और पतोह के आगे ना बहुत सहूर से रहे के पड़त है। काहे से बहिनी, जवन जवन करा जाए अपने सब, उहे वनहू सीखिहैं। तो बहिनी, उम्मीद करी थी कि वीडियो आप सबका बहुत अच्छी लाग होए, और नीक लाग होए तो वीडियो को लाइक करत जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, और हाँ, बढ़िया बढ़िया प्यारा प्यारा कमेंट लिखत जिन भुलावत जाए। तो भैया बहिनी, खुश रहा, मस्त रहा और देखत रहा हमार कार्टून कॉमेडी चैनल।